गोद भराई निपट गई? हाँ भौजी, सब ठीक ठाक निपट गया। चलो बढ़िया है, बतकही त कही कहूँ लागे तो करके डारे के ना चाहिए, तुरंते कर लेके चाहिए, नहीं भेगी मारे वाले की कमी नहीं। भौजी, हमरे साथ यह तो होइगा, नहीं हमारा बियाह पिछले साल हो जाता है। अरे, एके गाँव तो कौनो फोन करी थी, कहा कि जो है, तुम कहाँ अपने लड़का का बियाह कर रहे हो, ये लड़की का चाल चलन ठीक नहीं, नहीं यहाँ बियाह ना करो। तो हमार बप्पा जो है, हाँ, तो अम्मा तो कहन ऐसा है, वहाँ बियाह ना करा जाए। आओ, ऐसी ऐसी बात है। अम्मा हमते बताएन, कहे, "लाला, अब कहूँ तुम्हार हुआँ बियाह ना होई, जहाँ लड़की देखी है ना, कहूँ दूसरी ठिकाने होई।" तो हम कहा, "काहे?" कहा, "ऐसी ऐसी बात है।" तो हम कहा, "अम्मा," हम अम्मा ते नहीं बात कीन, हम कहा, "अम्मा ते का बात करे, कोनो फायदा नहीं ना।" भौजी, हम मन मा सोचा कि पढ़ाई लिखाई करत करत हमार इतनी उमर होइ गए, आए, और बियाहे गवन के एक उमर होत, एक समय पर दुल्हा अच्छा लागत है, है कि नहीं भौजी? आए? हाँ, और का, सही है। आए? और हमार धीरे धीरे उमर बढ़त चली जा रही, जो हर साल हमार टर जाई, बियाहे कहीं है। आ ई लोग सनक ही नहीं रहे। हम ऐसे भौजी बप्पा ते अपने बात नहीं करी थे, लेकिन एक दिन पे हम हिम्मत बांध के अपने बप्पा से हम कहा। अच्छा। हाँ, हम कहा ऐसे काम ना चल पाई। हम बप्पा के पास गए ना, हम कहा, "बप्पा, काहे बियाह कैंसिल कर रहे हो?" तो बप्पा हमार कहा, "काहे?" हमका देखे न सकबकिया के कि यार, यो मनमा सोचे नहीं है कि यार, यो कबो बोलत नहीं, बियाह के बात नहीं करत, बियाह के बात करत शर्मात रहा। आज यो हमते कैसे जो है, बियाह के विषय में पूछ ले। लेकिन बप्पा बताएन, हम कहा, "बप्पा, जो बात बताओ।" बप्पा वह बात बताएन जो अम्मा हमका बताएन ना कि वह अब, का कहते हैं, लड़की के चाल चलन ठीक नहीं ना। हम कहा, "ए बप्पा, यो बताओ, कौनो ऐसा बिरवा है जौन में हवा ना लागी होए?" बप्पा ते हम पूछा कि ऐसे कौनो बिरवा है जैसे हवा चल रही हो तो हवा ना लागी होए बा? बप्पा सटाका रह गए। हम कहा, "बप्पा, सब कोऊ करत है, अपनी उमर में तुमहू करे हुई हो, हर आदमी करत है, हमहू कीन।" हम बप्पा ते कहा, "बप्पा, तुम परेशान ना हो, हमरे पास नंबर रहा, हम बिटेवा ते बात करा है, वैसे कह दीन है कि शादी के पहले जो तुम करे हो, करे हो, वैसे हमसे कौनो मतलब नहीं न। और शादी के बाद तुम ना करे हो, शादी के पहले जो करे हो, करे हो, हमहू जो कीन है भाई, शरीफ तो हमहू नहीं है न।" हम उते कहा कि हम कहा जो हम कीन तो हम कीन भाई, ना तुम हमरे विषय में पूछो, ना हम तुम्हारे विषय में पूछब, आराम से रहो, शादी के बाद ऐसे रहो। अब बप्पा, भतकान के चक्कर में न पड़ो, ये तो चार ठे तुमहू के उल्टा सीधा से, चार ठे वहू के करिए, हैं? का भौजी? हाँ, और का, सही है। पता नहीं लुच्चाईगिरी करके का मिलत है। आदमी का कोऊ का घर बनी रहा है तो बना के चाहिए। अउ का? कोऊ का बना नहीं सकते हो। हाँ। तो काहे कोऊ का घर दुआर बिगाड़ो? कहा काहे बेड़ा? अरे आदमी हो, आदमी वाला काम करो। सरग नरक, अब पता नहीं कौन काम है ये, काम करे के दुनिया भर, हैं? सरग नरक खराब करत हो। तुम्हार लड़ाई झगड़ा को कर, वो अब ये लड़के काली हैं। हाँ, भौजी, वैसे हम फिर बतावा दूसरे दिन कि तुम्हारे यहाँ तो फोन आवा रहा है और को हमरे बप्पा तो ऐसे तो कहत रहा है, तो वो कहत रही कि तो तुम्हारा बप्पा का सोचे, हम कहा कुछ नहीं, तुम परेशान ना हो, हम कहते कि हम जिम्मेदारी ले हैं ना, है ना, कहो कुछ नहीं, कुछ नहीं, बारात तुम्हारे यहाँ आई, तो कहत रहे तुम नंबर लाओ उनका, कुआ का कहत रहा, कहत लाओ, हैं चार चप्पल है उनका खींच के मारब, जो हम फोन करें ने। हाँ, तो फिर लड़की बहुत तेज है, फिर तुमहू बच के रहो। अरे हाँ भौजी, तेज तो है। ये मोहन का का हुई, गाड़ी से उतर गए रहे? अरे भौजी, सिमोहन के यहाँ, सिमोहन के जो कलाकार तो है ही हैं, अब सिमोहन के बैठे रहा, उनका खाली पूरी सीट चाहिए। हम कहा तुम ऐसा करो कि पहले इनका बैठा देना बीच वाले सीट में। हाँ, और फिर हमार फूफा आ गए, वो कहा दे यार, हम मोट ताजे हैं, तो उनका कहा दिया, "अरे, इनका पीछे बैठा दो।" तो ई कहा तुमका पीछे ना बैठब, तो वही में उतर जाए ना है। तो हम कहा ऐसा करो, रिसाओ ना, और तुम बारात में चलो। बारात कब है? भौजी, 31 दिसंबर के बनी है। तो बहुत पासे में है। हाँ भौजी, समय नहीं कट रहा जितना हमका तो लागी रहा बहुत दिन है, दिन नहीं कट रहा है। नवा साथी मिल जाई तो फिर पुराने साथी का भूल जइहो का? नाहीं भौजी, पुराने साथी काहे भूल जेबे?